देखत क्या है? हे, उठ रे, उठ। सबे खाए खाए सोवत है, ओ अकेले डहत है आलू। कहत है, हम तई खेते जात ही। का बा? अरे, हम जात ही आलू खोदे। तो जा खोदा। उनका दुइ जने के पठाई देहू, खा वो ले तो। अरे, तो खाए लेंगे तो पठाई देबे, खा तो देबे। सुसुआई जात हैं तुरंते। नाही ना सुसुएंगे, जाएंगे, जा खोदा। अरे राम ना बिगाड़ी जेकै, केहू ना बिगाड़ी राम, राम ना। जा भाई, चला जा, आलू खोदे का उधर बाबू। रुक जा, जा, खुदा के लेवा आवा। रुक जा बहन, जा भाई। रुकी रहा। और लो भैया, बोला ले प्रतापो का। भैया, यहाँ बता। का बा अम्मी? जा, आलू खोदे का उधर उठवा आवा, नहीं रहेंगे फिर बोले लगिहैं। आजाद तो वहाँ है, बाबू रहिहैं का, सबके जो है तब। अरे बेटवा, दोनों जने चला जा, अपन थोड़ थोड़ उठवा लाया, जब जगड़ा उठवा लाया, केहू आलू। चला ठीक है, जा। जा, चला जा दोनों जने। चल बे, जा यार, हम आवत है, कुछ काम करत ही, जूता बुक करत ही ऑनलाइन। रिमोट पे दे यार। पैसुआ? दे दे, का दिक्कत क्या है? पहले जा यार, कब्बे गए बाबू। जा यार। रुक जा यार, अबहीं चलब जौन अटे, रुका रहा अभी। देखत है अभी। और हम चला लेटी यार। जाबे ना का तू? जा, चला जा, आवत ही हमने यार। नहीं, हम तो ना जा। आवत है। बहुत इरखा दोखी है यार, तू चल सही। तब चलब ना, ना जा हमको तो। जा। छिर्री यही वहाँ की गड़बड़ाइ गई हलुइये हमारे। अरे अबे आइन नैन हन, इतनी बेर होइगे, कहे कि भेज दिहू, लेकिन का बताई, हम खुदे परेशान ही इनसी सबे से। चला, हमहू जाब अब घरे, जाई देखी ते करत का। अब चली त हम इनका बताई, अबे तक ये सबे बहुरे ना आए। आए? एक जनी यहाँ ओनहु जौन आटे, आव, चली तो। सोई ले खूब। का रे? का करत हा? का भा भैया? अरे, का भा का? हम कहि के ग रहे हैं कि खेते में जौन हम जात ही पठाई दिहू। दोनों जने दुआरे खाए के सुसुआत हाँ खटिया पे, इनके शरम नहीं न तनी के। कहे है इनका, ना, उन्हन को बोलबे ना करती तो उन्हन अपने मन के यहाँ हमार सुनबे ना करते, का करी? दिमाग खराब है, यह जान ल्या। हम अकेले कहाँ कहाँ करी? नहीं, ठीक है, उन्हन कुछ हाथ बटावे तब तो होए। इतना बड़ा बड़ा होइ गया हाँ, आखिर इनका न सोचे के चाही? ये जो कुछ कहबे ना करती तो का? आए रे। का बा? तोका हम काव कहि ग रहे हैं? काव का जौन कहे दिन खाइन पेन गएन तो खेतवा मुँह। खेतवा में गा हाँ? तब कहाँ गए? हैं? वही सुसुआत हाँ दुअरवा। अब हम तो कह के आए कि चला जा, चलिए घर में काम करे। आवा देखाई, आवा, चल माई तहू देख ले, नहीं काबू, चला, ए मुरावा, बहुत चली हा तू जौन आटे। आवा देखा। चल देखावा। ये दुइ जने कहेन हम खेते जात ही खाइन पेन। ए भैया मनोज। हाँ। गया रहा खेतवा बेटवा? देखत क्या? हे, उठ रे, उठ। तो सबे खाए खाए सोवत हा। देखो। तोहका सबका खाए खाए सोवत हा कि आलू खोदत बा, अकेले डहत हा, तू सब जवान होए होए सोवत हा, हाँ? कुछ ना है, सारी कमी इनके बा, समझू? मोबाइल बेसाइ द्या, फलान बेसाइ द्या, इहे लइके घूमा, टहरा, खेला और कमाई के खियावे तोहका सबका। तो हमसे तो कहे, "अम्मी जात है खेतवा," तुमने सोवे लगे, चले गए घर में काम करे तो। तू जौन यहाँ ना मना कहा, तोहरे हम मुँह ना पाथ देई, समझ गया कि ना? का कर दई, हम अपनी बराबर बेटवा बिटिया होइ गए तब। बाबू, 2 सेकंड और न जगाए होता ना, 10 बीघा के मालिक होए वाला रहे। जानती है दादी, 10 बीघा के मालिक होइ जाए। अरे, अब हमरे सामने फालतू बकता ही जिन क्या? कैसे हो जाता सोवत की? बहुत तगड़ा देखत रहे, हम तो कहे यार, लेट कर। सपन देखत रही ये सब जनी। अच्छा, हम कहीं गए रहन बैनामा लिखावे 10 बीघा। सपना देखा जान ला कहते ना कहो। सवेरे सपना सही होत है, कबो कबो। कबो कबो सही होइ जात सपनो। होइ जात यार, आई गेने बीच। बकैती जिन करा, बस दिमाग जिन खराब करा। सबका मोबाइल खरीदवा दिहू, 2 दिन ना खाएन त कहू, जब हम मोबाइल ना खरीदत रहे ना, त तू जौन आटे 2 दिन सबे खाएन पेन ना, त बस मोबाइल एक नहीं खरीद दे, खरीद दे, अपनी बराबर बेटवा होइ गया, हाँ, पढ़त लिखत हाँ, ये पढ़त लिखत हाँ, दे दिया मोबाइल। अरे तब का अब खरीद दे, हाँ, लड़किया हन मोबाइल लेबे करिए। अरे। तो हाँ हेरत रहे मोबाइल अब। जेबी में डाल घूमत रहत है, अब हर हमेशा तोहरे लगे जात रहे। हियाँ माई ते, एक ऐती से आओ पहले। देख ल्या, ये मोबाइल खरीदवाए के इहे होता है। मोबाइल खरीदे यहाँ तो मोबाइल ना पेट भरे, जाए के टहलौ करा करा। तो कसौ कहाँ मोबाइल खरीदे यहाँ खेले के सोवे के नाही। जितना हो पाओ उतना करी माई, करत तो रहे, सोवत तो यो करी खाए पी के। घरे के कामो तो केहे जावा करा कि मोबाइलिए लेके खेलत रहबे, सोवत रहबे। सोवत कहाँ रहे, आराम करत रहे, खाना खाए रहे। अबहीं जाई दुइनो जने जौन अटे, जागित तो। जाता तो साथे जाते, आगे पीछे जिन होया। आ करत तो वही माई इतना कमवा। हाँ, खूब करत हा, वो काहे के बिगड़ते ना वही करत होते तो। आए देखत या बार सार चार टाइम नहीं देखत या। अरे 12 आटे मरबो के होते तो भले रहा। अबहीं उठी तो टाइम से जाई तो आराम। बोले जिन कहत है। ना ये उतारब चप्पल, ऊ मार मारब ना, धर मोबाइल सब, एको न दे। हरदम मारते रहत है। देखो, ए सबसे ज्यादा चढ़ा है यहाँ, ए। मोबाइल ना देबे। बंद करे इन्हन का खाना पीना एकदम से। तू सबे कहे, "मम्मी मोबाइल खरीदवाई दे," खरीदवाई दे हम तो। चला जा मामा खिया बंद ना कर दे। हम चला जा बुआ खिया जान ले हा। का खाना वाना मिले? कई दिन मामा और बुआ खिया खावे। जब तक सुधर न जइहें। आ, काव टेढ़ बा, हाँ? टहल करे के जहाँ रहबे वहाँ काम न होए। होए, लेकिन जाइत का जाइत ना, आवत हाँ बार उचारत हाँ, मारत हाँ, चप्पल उतारे चलत हाँ। हाँ, तब तो सबके ना डर लागत गया है। एकदम लिहाड़ा होइ गया है, यह जान ले, और कुछ ना। तो ना डर लागत गया है। मामा खिया भाग जा, बुआ खिया भाग जा, सब खिया रोक देब, केहू न तोहका सबका राखे। कि त टहल करा, सुतारे रहा। जब बंद कर दो, अब आज के बाद बिना हमसे पूछ ले इनका सब एक चवन्नी दिहू ना, त जान लिहू तोहार हम फिर देखा का करी था। भैया बाबू का के समझाए दे, तू तो चप्पल उतार लेते, आग ही भरा है न जनी के थक जहाँ से आवत है। खाए रहन, आराम करत रहन, जाते। बोलू जिन, एका जान लिहू, ना सारी गुस्सा तोहरे ऊपर उतरे, एका जान लिहू। मरे ऊपर उतरे, मनई कहत प्यार से भैया हो, आया चला आया, बताए खाए, जान तनिक आरामे करत रहेन है। अरे बुकवा लगावा, इनके तेल लगावा, हमका का करे कि हमहू कुछ न छुअब, चला, समझू? जा, जा, तू दू जने जा, हम समझा लेब, जा। समझाए बाटू। जा। बेटवा, काम धाम केहे होत हनी, काहे के डांटन, काहे के बोलें, प्यार से रहे होत है, खेते बारी चला जावा करा, भैंसी के कोयर पाती कई देवा करा। माई जाइत ना का, नींदी मियाँ खाए रहे लग गए तो। चला ठीक है, नींद। का जाइत ना खेतवा, देखत तो ऊंचा ऊंचा मारा लागन, ई कौनो काम बात अब का करी, तू सगियन भा, ओ सब सगियन भा, हमार समझौबे फर्ज है बेटवा, कैले वो करत जा। माई, करत तो हइये का? हाँ, किहा भैया, करिहे, सब करिहे। तोहका और एक चीज बता दी, तोहका चला जाए के रहा यार, तू तो हरदम इरखा दोखे पर। इरखा दोखा का? मोबाइल ले रहे यार, अब नींद लाग गई त का करी, तुहिन बतावा। माई सोइन गए त का करी? हाँ। सोउब मरब एक्के आटे माई। हाँ, चला ठीक है, अब करा बेटवा, अब टहल करा, करा। कतम जाए आवा जिन कहा, करा। चला ठीक है माई, मिल बांट के हम सब काम कर ले, तू टेंशन जिन ले माई, ठीक है? करा। ठीक है, चल माई, हम जाई, चला जाई। हाँ, जा। जा। चला हो, चलिए।